लइके जा, 700 बा, बहुत सामान पाई जाबू तू, 2-3 महीना खाबू। सड़ुआइन का एक पैसा दे दो, हमका दे। अरे जीजा, तू का देबे, हम बहुत कुछ देबे। जा, जा बेटी, तू घूमा खा। का देबू? का जाने कौन फोन चापे बा, उठाए के बाद ना बीसन गारी देबै। हेलो। हाँ दीदी, कादी कब से हम रोडवा पर अगोरत है, जीजा के भेजतू काहे ना है? अरे बिट्टी, तही है? और के का जानू है? हम सोचे पता नाई के आटे फोन करे बा, रोडे प आइ गई बाटू। हाँ, जीजा के भेजे, कब से घामे में काली माई होई जात है। ठीक बा बिट्टी, तू परेशान जिन, हम तोरा जीजा के तुरंत ही भेजत ही, ठीक है? ठीक बा, भेजा, जल्दी भेजू। कहूँ छाँव दे के खड़ी रहो, हम भेजत ही। ठीक। हमार बहिनी आवत है, संजय दे इनका। अरे भैया, गजब एक्टिंग करे यार, एक दाईं फिर से, एक दाईं फिर से। बढ़िया जात बा ना? एकदम फाड़ दे यार तू एकदम। सरऊ तू चढ़ावत फालतू बा। चढ़ावत ना, सही मजाक नहीं करती। एकदम फाड़ देता है, एकदम दिल गदगद हो जाता फूल की, एकदम अब की बार बम्बई जब ऑडिशन देई ना, जइए जो ना जॉनी लीवर पर फेल हो जाए। अरे जॉनी लीवर कहते हैं? हाँ, गोविंदो बिंदा। हाँ, हाँ, गोविंदा। चल, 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 चल। बहुत हालत खराब। चल। सरऊ फालतू न चढ़ाया, अगर सही सही करत होई तो भाई बताया। तो का मजाक ला, छोड़ो, चला जावे, कहते एकदम सही कहते। करा यार, करा, करा। चल। अब पहले नंबर जब होब ना बॉलीवुड में, तो का 100 रुपये देब। हमें 50 रुपये चाहत रहा, 100 रुपये की बात कही दे। चल, सारे 50 ले ले। चल, ठीक। चल ले। बढ़िया बा। और एकदम। हे, नदीगाड़ू ना है तो जब देखा तब दिन भर एक्टिंगे दिखावत रहत है। गेहूं चाउर बेच के जो ना एक्टिंग सीखत है, लेकिन आज तक कुछ कहीं ना पाया जिंदगी में। फालतू बात ना करा, काम बोला। फालतू बात ना करा। हमार बहिन आई है, हुई के ले जाए के है तोका रास्ते में। कहाँ ले जाए के है? कहाँ, चौराहा पे। जब तोहार बहन उतना दूर चली आनी है, चौराहा पर से आए पावत है ना। अरे, तो हमार बहिन करिया हो जाए, जाना कि नहीं, ओका जाके सीधे लियाए के आया, पैदल आवत के कैसे चली आए? तोहार बहिन ऐश्वर्या राय भवई हइन, मार गोर हइन। नाहीं, तोहार बहिन सलमान खान होइ गई हइन का? हे, चाप दे मुन्हम, चाप दे, लाही आवा। ससुर है, तोका भाई एक राफ्टा मारब, हमार लेके आए, हमार, उनकर नाई। पहले बताए नाई रहा है। चल ठीक है, ए, ले, ले, ले। घोड़ा से मुँह लग, कहाँ ले ले, उतारा जल्दी से, और कपड़ा पहने जा, हमरे बहिन के लिए गावा, उतारा। अरे, इतना पैसा लगा है, तो हका जो ना हमारे जितने रच्चो। अब हाँ लागब लतियावे तोका। छोड़ा, ई कुल फेंका। निकालो का और झबा। मरबू हमार कुल पैसा नाश कर देबू, 10 लाख रुपया लगा है। अरे तो हमरा बहिनी के लिए चला आओ, ओकरे बाद चाहे तू नाचा, चाहे गावा, चाहे ठुमका लगावा, से हमसे मतलब ना आइबे। हमार बात सुन ला, अगर हमार पैसा बेकार बा ना, हम तोका बेच के जो है ना पैसा लगाए के एक्टिंग सीखब, एक्टिंग सीख के जाब बम्बई, हुआं जॉनी लीवर, शाहरुख खान, सलमान खान, गोविंदा, सबके ना ऐसे फेल कर देब। अरे नदीगाड़ा, एक्टिंग करते का करबे, हीरो बन के का करबे? ले। हे, बिलार से मुँह लाइके तोका समझावत ही ना। समझावत ही ना, तू बंद रहा, कैमरा पर रखा। पैसे ले, पैसे। पैसे ना, मैं चार चुली काट दे। हमार पैसे दे, हम जाते ही। तै सारे कैमरा ना ऐसे चलाते तब हम फेल हो जाते। चलो तुम मेरा सही से। अरे उल्टा कहाँ पहिना था चोरवा? पहनावा। जल्दी से, हम एक्टिंग के आगे कुल भुलाइ गया ही। अब हाँ बताइ देब, एक्टिंग के आगे एक दिन मेहरारू भुलाइ जाब तब। तोका त भुलाइ नहीं गया ही, कहाँ तोरा लगे वाला रही तब? हाँ? हाँ। हमको भुलाइ गया, हाँ? हाँ, आज जो ना चढ़ाए है ना, हाँ। ससुर मेहरारू हमारा है, कम बोल। का कहा था? कहा तो बा, हमरे साथ एक दिन का सोवाई दे। अरे, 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 ई ना कहे। अरे, सोवाई दे। बस कर, बस कर, अगर नहीं कहन तोका भुलाइ गई। अगर ई कैमरा ना चलाए ना, तो हम हीरो ना बन पाऊ। मार देब ना, फाड़ के अलगाई जाब, बताइन देता चोराऊ। ए, नहीं कहन हम भुलाइ गए। हे, तू जल्दी जा, हमार बहन इंतजार करती है बेचारी कहिए से घामे में। अरे, तो कैसे जाब, का उड़ के जाब, जहाँ से जाब, पैदल जाब? गाड़ी ले ले। गाड़ी के चाबी बाबू हमका ना देते हैं। जा बाबू से पहले चाबी मांग के लावा, फिर हमरे लगे आवा। ओ, हमार बात सुन ला ध्यान से। सुनावा रानी। हमरे बहिनी के लिए आई आवे जाता। हाँ। 10 फीट दूर रहा ओसे, हाँ। और ओसे फालतू बात जिन करा, न ओसे छिनराया, न ओसे गंदी गंदी बात करा, ना जान ले हमसे बुरा केहू ना होए। एक मिनट, एक मिनट। हाँ। अगर 10 फीट दूर रहा, गाड़ी जो ना 2 फीट के होता है, का तोरे बहन के भुइयां बैठा के लेके आओ घर रावत के? हमरे बहिनी गाड़ी बैठा ले, तू पैदल आया। चला ठीक बा। हाँ। जा चाबी लेके आवा। जात ही ना। चाबी लेके आवा जा। ठीक बा। जा। ए, चले रे। सारा वो अच्छा से कैमरा चलावा, लोट लोट के। उलर के चला, उलर के। हाँ। रुक जा। रुको रहो। ले। ले। सही जात बा? एकदम, एकदम। अब की बार फेल ना होवे के जान लेता ही। करोड़पति बन के रहब। ले। का रे बुढ़िया, ई का होत बाटे? बताई न बुढ़ऊ, आज तोहका देख के ना बहुत प्यार आवत तोहरे ऊपर। तहार इहे निहादई बाटे, जब काम करे के टाइम रहे ना तो तोहरे प्यार आए, जब प्यार करे के टाइम रहे तो तोहरे बुखार चढ़ जाए। हमसे फालतू बकवास जिन करा, चुप मार खाद छीटे बस। फालतू बकवास नाहीं करत ही, इतना निक के तैयार होए के आई ही तो बादर से जौन है गरजत बाटे। निक के तैयार होए के आई बाटू, जना बराते जात बाटू, खाद छीटे आई बाटू, जानू नाहीं? खाद छीटे नाहीं आए, तोहे देखावे आई रहे हैं। का करे हमें देखावे आई हुए? 70 साल कम देखाऊ है? 70 साल कम देखाऊ है। देख बुढ़िया, फालतू बकवास ना, छीट बस कह दे से। हाँ, तो छीटत है, तुहू न छीटता नाहीं। अरे हमरे हाथ में देखत बाटू। हाँ, तो हमरे हाथ में देखत है, आज सोचत रहे तोहरे हाथ से मेहंदी लगवाऊब अपने हाथ में। मेहंदी ना है का, तो मैं टट्टी लगवाई दे। हाँ, टट्टी लगवाऊबा और का, तू कहीं सबका बुढ़ाई दाई। अरे, त छीटे देख तोहे पीटिया। हाँ, छीटत ही। जनन कर बाप ससुर के नाती यहीं छीटे। ई का रे, ई का? तोरे हाथ में लकवा मार दिन बाटे। अरे छीटत तो बाटी। ऐसे छीट जात है? तब कैसे छीट जात है? हट, तोरे सहूर नाहीं, हम तोके सिखावत बाटी कैसे छीट जात है। हाँ, हाँ, सिखावा। पूरा मारा नाश कर दिया नदिग्याड़ू, फिर परौनू। अरे हे, का पिछवरवा से आवत बाटू, आगवरवा से नाहीं आई पाऊ है? मरई परे देखत हा, पूरा गंधवाई देहा। हाँ, चला ठीक बा, चलिए आओ टाइम से, चला खाद छीटे। खाद नाहीं त का बा भाई, चार चूल्ही खाद छीट देब। चाबी दे गाड़ी के। अरे पतोहू पगलाए की बाटू का? तू कब से गाड़ी चलाए लागू? गाड़ी फाड़ी जिन चलावा, गिर जाबू, हाथ गोड़ टूट जाए, जा घरे में बैठा। अरे हमसे बकवास दुनिया भर के जिन करा, हम मांगत हई चाबी, त हमका चाबी दे दे सीधे से। अरे चाबिये तू का करबू, गाड़ी चलाबू? नाहीं, हमार बहिन आवत या, उहिक जाए के है ले आई। तोहार बहिन आवत हइन? हाँ। ओ का करे हमरे हियाँ आवत हइन? कुल काम होई गया, गेहूं कटाई गया, तब का करे आवत हइन? का करे आवत हइन? हाँ, का करे आवत हइन? अरे, जो नाहीं देश परदेश रहत है, उ गाँव में ओकर छुट्टी भई बा, त उहे आवत है घूमे बरे। गाँव छुट्टी भई है? अरे, मतलब देश परदेश से छुट्टी भई है, त उहे गाँव आवत है घूमे बरे। अरे, जब देश परदेश छुट्टी भई, विदेश जाए, का करे गाँव में आदमी ऊपरी पात है? पैसा देबा तू? का करे हम पैसे देब, उनकर मन से दू ना देत पैसे। उनके मन से दू ना देत पैसे, दे सीधा चाबी। चाबी ना देब, तार बाप दहेज में ना दी रहा गाड़ी। अम्मा का चाबी देवा। हे पतोहू, एक हम बात कही। हाँ। देखा, इतना दिन के बाद सबके छुट्टी भवा बाटे और पूरा काम होई गवा बाटे, त हमहू से सोचत है घर छोड़ के हमहू से चली नैहरे घूमे और तुहू चली जा अपने नैहरे घूमे। और जौन बिट्टी बाटे ना, ओका भेज देम नंदी खिया। वैसे भी इतना रोज रोज खर्चा लागत हो, ऊपर से अपन बहिन बोलाए लेत बाटू है। हे चश्मा, हमार बात ना कान खोल के सुन ला। हमार बहिन कौनो 2-4 साल भरे ना आवत है, 1-2 दिन रहे, ओकरे बाद अपने घर दुआरे चली जाए। तोहरी के नइया ना कि कहूँ चली जाए, डेरा डालने हुस हटबे न करे। ए, 1-2 दिन ना, ओ हमरे घरे 1 मिनट तक न रह पाई। बाबू सीधे से कहते चाबी दे दे, हमसे के चाहिन जिन करा। चाबी ना देब। चाबी दे दे। चाबी ना देब। अम्मा चाबी देवावा। कैसे चाबी देवाई? देखा, अगर आवत है ना, एक दिन से ज्यादा ना रह पावे, नाहीं पता लग हियाँ के सुख सुविधा पाई गए, जाए के नामे न ले, कहो बुढ़ऊ। हाँ, और का? चलो ठीक बा। दे दे चाबी, दे दे। अरे चाबी दे दे, गाड़ी में पेट्रोल भराए बाटी 400 के। ए भगवान हो। कहूँ विदेश ना जाता है, ले यही रोडिये पर से लेके आई है। अरे तहार बहिन कतक प्रधानमंत्री हैं, पैदल ना आई पावत बाटी। और जौन तहार बहिन सग्घर चढ़ के आवत हिन तब नाही। तो हमार बहिन है ने। हाँ, तहार बहिन बहिन है कि हमार बहिन बहिन न होय? अरे, अरे, तू बुढ़ऊ के ऊपर हाथ उठावत हो। बहुत तेज है करियंडू। ला, ला, पकड़ा ले जा। ठीक बा बाबू, हाँ? बाबू, देखा तो मैं करियंडू है बाबू। पतोहू के यही हाल रहत है, जब तक देबा ना तब तक निकवा भरा रहबा, और जब ना देबा ना तब जान ला कि बुढ़ऊ निपोरवा पता नहीं काऊ काऊ है। चला तू हाथे से हमार मुँह जिन देखे, खाद छीटा बस। हाँ तो सिखावत रहे ना, पहले सिखावत तब तो। एस। अरे, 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 बुढ़वा है। अरे, ई सिखावत है, हमका नहवावत है। हे सुनता, अरे भैया, इनका का भवा? अरे भौजी, एक्टिंग करता ना, एक्टिंग। टंगे छितराई के? तू जानतू नाय, पिक्चर इच्चर में देखतू नाय, जौन मरे वाली एक्टिंग करतन, उहै। हम मन से तू मर गया? मर नाय गए ना, एक्टिंग करता ना, एक्टिंग। अच्छा, एक्टिंग। हे, ई कैसे पिछवाड़ देखावता, एक्टिंग करता? हे, सुनबा? हे, बोला कुछ। अरे भौजी। अरे, मार मसदूत बेहोश आए भैया, तोका कुछ पता होता ना, तू एक्टिंग के चक्कर में मसदूत मार डउबा। अरे, हम कुछ ना करे, कहेन हम एक्टिंग करते, ऐसे शूट करा। अरे, तोरा शूट के चक्कर में मन से दुख जान चली जाए। का हमें होश में आई गया? अरे, कम से कम अब तो तू अपन लुआठा बंद कर लेता, अब तो बंद कर ले, का चाहता हमें मन से दुख मौत हो जाए? चुप रहा, चुप रहा, एते कर, एते कर। अरे, हे चोरवा, बेहोश हा कहिए के तू, तोरा समझ में नहीं आवता? हम एक्टिंग चक्कर में पागल हो गए, जानता हूँ, अपन काम सबसे पहले। देखा, हमार बहिन हुआँ कहिए से अगोरत होए, हम चाबी ले चली आए, लेकिन अबे तू एक्टिंग में घुसा बाटे, हाँ? चाबी ले आऊ? हाँ, जा जल्दी से ओकरे लेके आवा। हाँ, तो गाड़ी चला के ले चली आया ना। के? तू। अगर गाड़ी चला हमका आवत तो तोहार कौन जरूरत रही, खुदे न लिया लेत अपने बहिनी के। रुको, रुको, जाते हैं। ए, हम जाते थे, इनका लेत रहो। हमार का करे लेबा तू? अब हमार चढ़ल आती ही गिर जाबा। ओनहित कहेन है। ओनहित कहेन, जौन कही उहे करबा का तू? हमें पैसे मिले थे, खड़ी हो। ऐसे नाचा, रील बनाओ, रील। अपने माई के नचावा ऐसे। यह गलत बात कही दू। नाहीं तो अपने माई बहन के नचावा, हमका ना कोनो रील बनावे के, कोनो एक्टिंग के शौक नाहीं ना। अरे, अरे, चाप देबा, आवा चापा, मोर नहीं सही हो जाबा। नदिग्याड़ू। अब हम कैसी पैसे ले? का जाने कहाँ मर गइन हमार जीजा, 1 घंटा से अगोरत है आई के, ई ना जाई लियाई, घामे घामे सरवा काली माई हो जाते, एक बार हमार कहूँ ना जाए के मन कहता है, मेकअप बहि जात बा कुल हमार। आ गया जीजा? हाँ सड़ुआइन, तू तो एकदम भैंस हो गई हो। का कहा? अरे एक नंबर लागत हो, बहुत बढ़िया, बहुत पतली, स्मार्ट, एकदम स्लिम बाटू। हाँ, स्मार्ट तो हम बचपने से ही। हाँ, एक काम कर, बैठे, लेट जिन करा। और ई कैसे दुई चक्का लेके आया है? हम तो सोचन चार चक्का का लेके बा, इतना घाम बाटे, देखा तो इतना करिया हो जाते, स्किन हमार एकदम खराब हो जात बा। अरे अबकी लेवइया रे जहाज, जानता हूँ, हमरे दुआरे खड़ी करी जगह ना आइबे, सब कहन जौन है जहाज छते पे उतारा, लेकिन हमार छते छोट बा। अब छत बनवाए ले, घर बनवाए ले, रास्ता बनवाए ले, तब जहाज ले, तब वही जहाज तोका आना ही आउब। हाँ, लंबी लंबी कम फेंका, चला। और का, बैठा, रुक जा, बैठा। बैठबू? का लखत हू? बैठे। बैठ। चली? ई कैसे? तुहू बैठा ना। अरे हमार मेहरारू कहे बा ना कि जौन है सड़ुआइन से दूरे रहे। अब भैंस हो गयो, गाड़ी लगा टूट जाए हमार। का कहा? कुछ ना, कुछ ना, आवा। हे जीजा। हाँ। रुका पहले तू। का बा? एक काम करे, तू पहले गाड़ी बैठा। हम गाड़ी बैठी? हाँ, गाड़ी बैठा। जे देखत बा हंसत बा, ऐसे लेके जाता, जैसे लागत बाटे। बैठा तू पहले। के हंसत बा? देखत ना सब, गाड़ी बैठा तू कहत ही। हम गाड़ी बैठब, तू पैदल चलबू तब। केथा बिना हम पैदल चलबे? अगर तू गाड़ी बैठबू, हम नीचे के चलब। ठीक बा? केथा बिना गाड़ी लेके आया? गाड़ी पे के जने बैठी हैं? नहीं, तू गाड़ी बैठा। हम जौन कहते उतना करा। ला बैठ गए। अब का बा? कैसे इतना आगे बैठा है? हम ऐसे बैठबे करब भाई, हमका जौन है ना तोहर बॉडी अच्छे में छुआ ही ना चाहिए। छुआ जिन भाई, हमरे भाई 440 वोल्ट करंट मार दे। करंट ना मारे। छुआ छावा जिन, मेहरारू मार के इतना का डराता, चला। अरे तो चपकी चले आओ तो मेहरारू भाई मार देखे, महाभारत हो जाए। अच्छा, जौन मेहरारू कही उहे करबा? भाई मेहरारू आए, जौन है सात जनम के साथ आए, मेहरारू जौन कहे वही करब। लागत बा ऐसे लाइन पे नहीं है। सुना पहले। हाँ। जैसे हम कहती वैसे चला, अगर तिनको तीन पाँच करा, हाँ। जाए दीदी से बताए देबे कि तू हमका छेड़त रहा, हमार गाल वाल छुअत रहा। भैया, कब हम तोका छेड़े, कब हम तोहर गाल छुए है? हम तो झूठ बोल सकित ना। अच्छा, चला बैठे, अच्छा बैठे। सही से बैठबा? बैठे भैया, जौन तू कहबू वही करब, बैठे। हाँ, और पीछे वहाँ। चला। हाथ वाथ जिन धरा, हमरे गाँव वाले देखिए कहिए सरवा के बैठाए बा। हाँ, चला, कह दे सड़ुआइन नहीं हमार। चली? चला। अरे, दूरे रहा। हे जीजा। हाँ। गाड़ी रोका। अब का भा? अब तोहर का गड़बड़ान? कहत ही ना। हाँ। बोला, जल्दी बोला भाई। हम एक ठे चुम्मा दे दे। अरे भैया, यस केस तो एकदम जान लगी, तोका पता न का भा। एक बार जौन है चपकी आऊ, लगे आई जाऊ, कंधा फाड़ धइलू, अब सीधा तोका चुम्मा चाही। चुम्मा सिर्फ मेहरारू दे बस। उ ना, हमार भतार दिन भर ऑटो चला ससुरा, हमें टाइम ना देता, हम जाते तू हमसे सेटिंग कइला। अरे भैया, मेहरारू हमार बा एक, हम मेहरारू से अपने खुश है, ठीक बा, हम सेटिंग वेटिंग ना करब। अगर गाँव वाले सब जान जाए, हम कहाँ मुँह दिखाउब, बतावा। अरे जीजा, साली आधी घरवाली होते हैं, जीजा साली के पीछे पड़ा थे ना, हम खुदे तो उससे सेटिंग करे चाहते, तू सेटे ना हो चाहता। अरे भाई, तोहार शादी भई बा, अगर तोहार शादी ना भई होत ना, तो हम खुदे सेटिंग कर लेते तोसी, ठीक बा? जान ला हमार शादी ना भई बा, जान ला हम कुंवारी, वैसे हमार पति कौनो काम के ना ससुरा, चला एकदम निकम्मा आए। ठीक है, ठीक है, बैठे, गाड़ी बैठे। सेट होता कि ना? अरे भाई बैठे, जबरदस्ती बा का, सेट होता कि ना? और सब यहाँ ले तुका सेटे कइले। चला। मार डबू हमका। तोका माने ना है वहीं, लेकिन मेहरारू मार भेजे से। कहाँ बाटू? आवा जल्दी से। आवा ले जा अपन मोटकी भैंस बांधा। काऊ के है, हाँ? अरे तोरे समझ में ना आवत बा। मोटकी भैंस के है, दीदी हाँ? नमस्ते। खुश रहा। जवन कहे समझ जा। नदिग्याड़ू, आइंदा के लिए अगर मोटकी भैंस केहा ना त दाब देब नटई ने निपुरिन जाबा, खियाए पिया ना या जिंदगी भर हमार माई बाप खियाए, एक दिन तोरे हियाँ चली आइन त मोटकी भैंस कहता, हाँ? चला ठीक है, अपने गले जा, जा, जवन खियावा पियावा, जाते हम अपन एक्टिंग सिखाई। हाँ, जा, जा, तू एक्टिंग निपोरा सीखा, कुछ कहीं ना पाउबा जिंदगी में, चाहे जितना एक्टिंग सीखा। का रे दीदी, हाँ। एक्टिंग के कीड़ा बा, जीजा के मारा ना है? तोरे जीजा के ना मारा है ना जिंदगी में कबहू मारे जानू, गेहूं चाउर सब कुछ बेच दे, घर अकेल बचा है, हम तो सोचते हैं कबहू घर वो ना बेची दिए। घरा बेच दइहे, चले तू बची रहो। अरे बहिनी, घरा बेच दही त कहाँ रहबे पगलाऊ? हमरे किहाँ चली आओ। चला तू घरे पानी नहीं पियाई, चला। का सारे हिये का होत रे? हमरे घरा का होत बाटे? वीडियो शूट करत रहे। ए, वीडियो ना, निपोर शूट करता सारे। ए, तू ही ससुर ने हमरे लड़के के बर्बाद कर दिन बाटा। जवान होई के बाटा, जा, जा परदेस चार पैसे कमा, हिये का करत बाटा? का चाची? कुछ ना, देखत रहे सोने का है। चाची फाची जिन करे, ए, ए, उठ, उठ, कैमरा लाओ, कैमरा ले। भाग सारे, भाग, भाग। लखता सारे, ले जा बा। देखो सारे के। जाते ही। ए बूढ़े। हमेशा गोर्राते ही रहत हैं। ए, का गोर्राई ना, ससुर ने पड़वा सो गया ना, 1 रुपये भी कमाते धमाते ना। जब देखा तब उनके अंदर एक्टिंग के कीड़ा काटत रहते। एस करत रही, खत्म, एस करत रही। पूरा दिन दुपहरिया सार गायब रहते घरे से। हाँ, तो अगर भियान स्टार बन गए तब? स्टार बन जाई, 4 साल से स्टार बना था हम तहार पूती। अरे, ओका के जानत है कब बन जाई हैं? ई सरवा। ए, काम कर, कैमरा चला। बाबू, कहाँ कैमरामैन? कैमरामैन तोहरे मार खदेड़ दे ससुर के के। अरे बाबू, रच्चा ही बचा रहा, बस थोड़क बचा रहा, अब हम हीरो बन जाइत, लेकिन तू ओके भगा दी है। हीरो ना, तो जीरो ना बने के है। अब तू जा परदेस पैसे कमा, इसे छोड़ा छड़ा। एका का होई, इतना महंगा ले का होई? एका चलते खन गाड़ दे भाई। अरे बाबू, खन के गाड़ देबा जाना, लहास आए खन गाड़ देबा। ये बुढ़ऊ, ये के हम बात करी? हाँ। हाँ, हाँ, हमार बनवा, हम जवन है नाची। ई सरवा कैसे चलत है? हाँ? हाँ, डोलत अपने आप। डोलत है? हाँ, हाँ। देखा, आवत ही। अब आए गिर जाए, 5 लाख रुपया जो है माटी में मिल जाए, ठीक बा? अब ते खेतवा केकर बिचार रहा? तोहरे बाप के बिचार रहा, तार। लाओ ना का? ए, का करे तोहे दे रे, का करे दे यहाँ? हमारा तो का देबा? भागत आ गई, फरूट है, तेरे मुड़ी काटी सर, भाग, भाग। जा तो एका बेकार जिन किया, ठीक बा? एका फोड़ देब, कूच देबे, ले जाब, कबाड़ खाना में बेच देब। अरे, तो हम तुमको फोड़ देब। देखित कैसे फोड़ा सारे, अपने बाप के छुबा, हाँ? फोन। अपने बाप के छुबा सारे। ए बुढ़िए, का? ए, कौनो देखत नहीं है, तै नाच, हम एका घुमावत बाटी। सही में? हाँ, हाँ, हाँ। अब हाँ फरुआ ला, हम मार बता। अरे, तोहे कहते नाचे, नाचे, नाच, हट। नाची? हाँ। दिलवा ले गइलू, ले गइलू, दिलवा ले गइलू, ले गइलू, दिलवा ले गइलू, ले गइलू। एमे तै तो देखा दई रे। हाँ? हाँ। हम देखा दई? लेकिन तोर दाँत देखा दे में। हाँ, तो दतवा बड़ा बड़ा दिखाए ना, कि रे हाउ नहीं ते। जब देखे के रहत ना, दतवा देखे रहा। नाच, नाच, नाच। नाची? गनवा गौतो नहीं? गाना हमरे गाँव में नहीं होते। चल, अच्छा, चल, ऐसे नाची, ऐसे त नाचत रहा ना, ना, का अपन? हाँ, हाँ। अरे का पर्सी टांगे घरे रख दियो तो तोर पर्सी के चोराए थोड़ी ना ले। अरे बिट्टी, हमन ना हमार बहुत कीमती कीमती सामान बा, पैसा बा, गहना बा, मोबाइल बा, कैसे छोड़ दी घर, केहू चोराए लेता? आई देखत हऊ भौजी, अपनो से चोर समझत हईन। अरे तोर पैसो के चोराए ना ले, हमरे घर रख दे हो तू ना, केहू तोर पर्सी छुबे ना करे, बता देत ही हम। ऐसे कैसे मान ली ना छुइया, अपने मौसी के घर में 500 रुपया हेरा गिरे, जानू हम तब से अपन पर्स कहूँ छोड़ित ना है। देखा हमरे घर के मनई ना चोर ना हो, और चोर जिन सन का बता देते समझू। चोरे के हियाँ लिखा ना रहत कि ये चोर रहेन, चोर सबके अंदर रहत है, चाहे जे चोरा सकत। पैसा गहना देखे के बाद ना अच्छे अच्छे के मन बदल जात है, हम अपन पर्स ना छोड़े। तो का इतना ज्यादा डर बाटे तो का अपन घर छोड़े हो, पूरा घर उठाए हो तू। अरे घर तोरे सामान हो, थरिया बासन लोटा, अरे पूरा उठाए हो तू ना। जैसे तू टिपिर टिपिर बोलते है ना, ऐसे तोरी खाने के माँ नंद बाटे, कुकुरो बिलार दुआरे ना आए सकिन, ओकरे भरोसे छोड़ के आई। अरे बहिनी, पूरा घर उठाए हो तू, ई पर्सिया में भरे आए हो तू, तोहर केहू ना छुअत कोनो सामान। दीदी रे, बहुत बोलती हैं, तहार नंद आई ना, नंद ना होती, मैं एक आध झपड़ खींच दे होई तब तक। बड़ी तू हो, बड़ी हम? हाँ, बड़ी तू हो। हाँ, तब तू का पटर पटर जबान चलावत कि हमार बहिन यहाँ हमका बोले के चाहिए ना, तू का ओकर बीच में बोलत कि हाँ? देख दीदी, ते गए रहे ना मौसी के, जब 500 रुपया रहा, कितना रोत रहा ना, हाँ, यार, कहीं खुद चुट्टी नहीं आए देश भरे के, केहू भी पर्स उर्स अपन रख देते ना, तुरंत झटक देथिन और आई हैं ज्ञान देती हैं, ये अगर पोटा मार देब ना, नाच गिरिन जाबू। भौजी, तू का कहे चाहत हू, का कहे चाहत हू? चोट्टी ना हो और का कहे चाहत ही? अब जौन है गाँव जे एक जने गए रहू मोबाइल चोरा के लेके चली आ रहू राती में। अरे हमरे माँ। चल बेटी, देश भर के माई बनी है। जानता है बिट्टी, हाँ दीदी। इहे दुई भैंस हम राखे बाटी और इन्हन के दिन रात खियावत पियावत रहती है, ना बियात है, ना बरदात है। आज से ना तोरे तीन भैंस हो गए, तीन भैंस। कहाँ तीन भैंस? अरे एक तोरे दीदी। नदी ग्याड़ू जब देखा तब तू हमेशा हमरे बहिनी के भैंसे भैंस कहत रहत है। कौनी और भैंस यहाँ है? अरे इनका कहते कम खा करें, ज्यादा खा लेते हैं, ठीक है? तार कमाई खाती का जीजा ज्यादा ना बोला ना, बताई दीदी इसका। अरे मजाक करते सड़ुआइन जान तो गुस्सा ना, ठीक बा? हे सुपंखा, हम जाते घरे खाना पीना बनाओ, बहुत थक गई। हमरे बिट्टी के काम करे ले जे नदियो दियो घुमाए तो। नाही दीदी, हम इनके साथे ना जाबे, बहुत बोलत ही, हम जीजा साथे जाब। जीजा के साथे? हाँ, चला, आवा, आवा, चला। जीजा के साथे का करे जाबू, उनके साथे जाना? हम बहुत लड़त ही। हाँ? हाँ, बहुत टिपरी टिपरी बोलत ही। उनके साथे ना जाबू? नाही। अरे, हम बढ़िया सड़ुआन घुमा दे, पूरा नदी, नाला, ओकरे बाद झाल झंखार सब दिखाई दे, ठीक बा? पत्ता साफ होइ जाए। तहार कौन भरोसा, हमरे बहिनी के ले जाबा नदी लगा घुमावे बरे, ओका पकड़ के कोरम कूद जाबा नदिये में। अरे, तोका मेरे पर भरोसा ना रे। अब भरोसा त बाटे, लेकिन आजकल ना कोनो कब नियत खराब हो जाए, कुछ भरोसा ना किया जा सकत। चला ठीक है, ए सड़ुआइन चला। चला। जा बिट्टी, आराम से जाऊँ, जीजा के साथे ज्यादा चपकू चुपकू जिन। तू पीछे पीछे जा, जा। जीजा बैठा। हाँ। थकाई लग गए। ई तो और कबाब में हड्डी बनत है। का कहू हो? कुछ ना बिट्टी, कादी तो बहुत सुंदर ही है। हाँ, उ तो देखात बाटे। कौनी ओर तोका सुंदर लागत बे? हाँ, उ तो बाटी भैया सुंदर है मजे के। इना कौनो ओर सुंदर ना है, एकदम छिपकली लागत है, गोलकाइल, चोटकाइल, कुल चीज लागत है। हे बिट्टी। बड़ू तू ज्यादा बोलत है। हे बिट्टी, कहा दे ना, ले पैसा और जा दुकान में खा, घूमा, ऐश करा, का हियाँ हमरे सबके पीछे पीछे लाग गया जंगले जंगले। सही में लेके जाई? लेके जा, 700 बा, बहुत सामान पाई जाबू तू, 2-3 महीना खाबू। सड़ुआइन का एक पैसा दे तू हमका दे। अरे जीजा, तू का तब हम बहुत कुछ देबे। जा, जा बेटी, तू घूमा खा। का देबू? अरे पैसवा हमका चला, तुका घरा देबे। अच्छा ठीक बाटे, हम जाते, लेकिन हमरे भौजी से जिन बताऊ। नाही, तुहू ना बताओ दीदी से हमका पैसा दे रहे हैं। हाँ, ना बताओ, हम जाते, ठीक बा? हाँ, ठीक बा, जा। ओकर ना से तू पैसा दे देहू। का दीदी ना, तनी हरी आओ तो, तो कैस लगा चपकी आवत हू? अरे तनी बैठा, तू तो ऐस भागत है, ऐसे करंट लागत बा। नाही, थोड़ा दूरे रहा, ठीक बा? मेहरारू मार रोके बा, हम जो नहीं ने अपने मेहरारू के अलावा कहूँ को ना देखे, ठीक बा? गलत काम राधे श्याम, दूर रहा सड़ुआइन, ई गलत बात है। अरे जीजा तनी। नाही, ई गलत है, तोका हम देखत है, जब तोका आने गए तब से लगाए के तोहार दाल भिल्ली चलत, ठीक बा? ई का तू करता उल्टा सीधा, ई सब ना हो पाए, ठीक बा? ना हो पाए? नाही, ना हो, फालतू बात ना, ठीक बा? आखिरी बार पूछत ही, ना हो पाए? तू सड़ुआइन हो, ठीक बा? दूर रहा, चपका ना, ठीक बा? मेहरारू ना हो। हाँ। का बा? सड़ुआइन का बा? अरे, का होइ गया? कहिए के लकड़ी गांजी बाटे, लेकिन अबे तक झुरान ना है। चाहे जैसन हो, एका चूल्हा में लगाई देब, कुल बरिन जाए। अरे बिट्टी, का भा तोका? का बा गतार भतार जौन बा जीजा जौन हमें उल्टा सीधा बोलता, हम तोरे घरे ना रहबे, जान ला। हमार भतार तोका उल्टा सीधा बोलत है? हम तो चुम्मा मांगत रहे, कहत रहे हमसे सेट हो जावा ता बहिनी, हमका निक ना लगती, बहुत बोरिंग लागत है, मन हॉट ना, पता नहीं बहुत गंदा गंदा बोलत रहे। बिट्टी तोका हॉट बोलेन है? हाँ। कौनी ओर ते हॉट है? का जाने। आवे दे ना दिए गड़ के। दीदी जान ला, आज के बाद हमार तार रिश्ता खत्म, बहिन बन के कोनो रिश्ता ना रखी, हम तोरे घरे जाती कबो ना आओ। अरे बिट्टी, तू ऐसा जिन कहा, तू हमका एक बार आवे दे हमरे लगे, तब उनका हम बताई थी। तू रोवा जिन, तार मेकअप फालतू ही छूट जात बाटे। हमका कह दे, तीन चार ठे चुम्मा मार के हमका मार दे। तू ही तो पगलान रहो, जीजा के साथे घूमे बरे ना दिया ना। का अब घूम लो। छिन रहा है। छिन रहा है। कहा तेरे बिट्टी के साथे भेज दे, तब तो कहूँ ना, जीजे के साथे जाब चपकई बरे। अरे बिट्टी के पैसा तक भगाए दिन, कहीं तो बिट्टी भाग जाएंगे, तो 500 रुपया देने। बिट्टी के पैसा तक भगाए ने? हाँ। एकर मतलब तोरे साथे कुछ करे चाहत रहे ने। कुछ ना, बहुत कुछ करे चाहते हैं, हम ना करें तब। जबरदस्ती चुम्मा मत ना ले ले। नहीं, हम ना देने, हम ऐसे हटाए देने। आवे दा, आवे दा, आज जो ना, सर से पानी ऊपर जाता है। का सड़ुआइन के भाग जाओ रोवत के? कहा? तू हमरा बहिनी चुम्मा मांगत रहा? पता नहीं किस रोवत के भाग जाई ने। तू हमरा बहिनी के चुम्मा मांगत रहा कि नाही? ऐसन कौनो बात नाही है। ओका छेड़े है कि नाही? अरे पगलेट हऊ का तू? हमार बहिन कभी झूठ ना बोल। हमरा बहिन छेड़ा था, हमरा बहिन छेड़ा था, हमरा बहिन छेड़ा था। कुकुरऊ नाही तो तोहार अगर यही चाल रहे ना, तो हमरे दुआरे नात रिश्तेदार कऊ आई ना, जितना नात रिश्तेदार आए ही, सबसे छिनराई लगबा। अरे पागल, उल्टा सीधा जौन बोल दे, तू मान लेबू। हमार बहिन ओकर साथे बचपन गुजारे है, 4 दिन के तोरा साथे आई, अपने बहिनी के ऊपर विश्वास करब कि तोरा ऊपर विश्वास करब हम? तोहार बहिन जितना बा ना, ओका केहू न जान पाए, ठीक बा? नदी गाड़ू शादीशुदा मेहरारू के ना छोड़त हा, कहूँ हमार बहिन कुंवारी हो, तब पता नहीं का कह देता ओकरे साथे। अरे उल्टा हमरे ऊपर आरोप लगावत बा, ऊ करत रही जानता हूँ। हमार बहिन ऐसे ना, चरित्रहीन ना, ना चरित्रहीन तो बाट्या। अरे समझा? पहले कौनो बात जान समझ ले करा, तब बोला करा। तोहका तैसे ना मनबा, तू घरे में चला, तब तोहका बताई थी। चल दहिजरा के नाती, चल जल्दी, चल।